अरे सैया मोर कमाथे हम बन के रहब रानी हो, सैया मोर कमाथे हम बन के रहब रानी हो, एतना खटनिया हमसे होई ना जेठानी हो, एतना खटनिया हमसे होई ना जेठानी हो। अरे एतना ना चली तोहरी हवा मनमानी हो, एतना ना चली तोहरी हवा मनमानी हो, अरे करबू जो कमवा ना तो अलगा जा देवरानी हो, करबू जो कमवा ना तो अलगा जा देवरानी हो। अरे समझियो, समझियो देवरान जी, अरे काम धाम अगर जो नाई करे के है तो अलगाई जाओ, अलगे आपन कइ लियो, हम नाई केहू कह के बनाए के खवाए पाई, समझ गई बाय? अरे चूल्हा चौका करेलू ना जालू तू बहरिया, अपने के कहेलू लड़की हम सहरिया। अरे चूल्हा चौका करेलू ना जालू तू बहरिया, अपने के कहेलू लड़की हम सहरिया। लंगड़ लूल दिहा प्रभु दिहा चाहे कानी हो, लंगड़ लूल दिहा भगवान दिहा चाहे कानी हो, केहू के जन दिहा प्रभु ऐसन देवरानी हो, केहू के जन दिहा प्रभु ऐसन देवरानी हो। बड़े बाप की बेटी हई रानी बन के रहबै, जुलुम तोहार सुनला हम नाई सहबै। बड़े बाप की बेटी हई रानी बन के रहबै, जुलुम तोहार सुनला हम नाई सहबै। अलगा हो जा हमसे जो तो बाटे परेशनिया हो, अलगा हो जा हमसे जो तो बाटे परेशनिया हो। एतना खटनिया हम न सहब जेठानी हो, एतना खटनिया हम सहब ना जेठानी हो। अरे का बड़की जिज्जी, का देवरान जेठान में तू तू मैं मैं चलत बाटे, गाना वाना गावत बाटे, का बात बाटे? अरे बच्ची फूलगेना, तू कहिया आई बच्ची? बड़ा दिन होई गए रहा बहिनी, तुसे हम मिली उली नहीं रहे ना, काफी दिन होई गए बाटे घर से अपने आई नहीं। इहो ना सोची कि चली नैहरे वैहरे घूम आई, गाँव गड़ी थोड़ा सा देख दाख आई। जब से बियाह भा तब से घूम घूम घर ही अपने रहत ही, नैहर तो भुलाई गए बाटी बच्ची। अरे नाई जिज्जी, ऐसन बात नाई बाटे। जब से बियाह हमार भवा, बियाह के घरे अपने गए, तब से काम काज इतना पड़ी गया, इतना पड़ी गया कि एको मिनट कहिया फुर्सत नाई मिले। और कोनो मेस ना भी है, भाभी हमरे छठ व्रत के पूजा का व्रत रही, तो वह मेस समय में निकाल के चली आए, तो हम कहेन चली बड़की जिज्जी से मिली नहीं आई, अब आए बाटी तो वही बदे हम तुमसे मिले चली आए। अब देखित बाटे यहाँ तो दू जने तू तू मैं मैं करत बाटी हो। अरे भाई भागो भला भाई बहिनी, तुहू बैठो पहले, तू तू मैं मैं नाई कहा जात रहा, वैसे गाना गावत रहा, जोड़ के तोड़ गाना चलत रहा। वो हमरे देवरान जेठान में जितना पटत है ना, उतना केहू में पटत अटत नाई। जितना हमरे देवरान जेठान मिलजुल के रही थे, उतना गाँव गढ़ी में केहू रहत नाई। गाँव गढ़ी वाले तो जर जात हैं, देखत है कि कैसे इतना दोनों मिली मिलजुल के रहत हैं। हाँ तो भाभी, आप दोनों लोग ऐसे आपस में बनाए के रखो, कब्बो झगड़ा झंझट बवाल ना, केहू केहू के बाती पे आए, चाहे केहू बात सुन के कि हम यही मेर काज रही, वो वही मेर काज रही। आपस में दोनों लोग एकदम से मिलजुल के रहो, यही महिया भलाई बाटे। अब देखो गाँव गढ़ी वाले जरत है ना देख के, जब आप दो जने एक्के में बाटे हो। अरे हाँ रे बहिनी, हाँ, काव कही कुल मिले देखा ना तो जैसे छतिया पे सांप लोटत है। और ई कुल कहत है, दूरे दूरे से हम सुनल बाटे, ई कुल कहत है कि बताओ कैसे कुल एक्के में रहत है, कैसे रहत है, कैसे काव करत है, इनमें झगड़ा नहीं होता, नहीं तो आजकल देखत बाटे भाई भाई में बंटवारा तुरंत हो जात है। और ये कैसे रहत है? अरे तो ए भौजी, बंटवारा काहे ना हो जाए? जब गाँव गढ़ी के बाती पहिया आए के आपस में मतभेद करबो, कहा सुनी करबो तो बंटवारा होई नहीं। अब पटीदार तो चाहते बाटे कि आपस में घरन के बिलाई जाए, टूट जाए, आपस में बंटवारा कर लिए। यह चाहते पटीदार। कब्बो पटीदार आपन हित चाहे हैं कि हाँ पटीदारों के यहाँ हित हो जाए? ई चीज है, जानियो। अरे तो चलो छोड़ो बहिनी, उ कुल बात हटाओ, ई बताओ कैसन बाटे गवहिया? अबे ना यार बाटे, वनहु के बुलाए लाओ, गाँव गढ़ी घूम जाते, अब न लइबे नहीं कि वो अपने अकेले भाग आई तू। ए भाभी, अब तुमसे का बताई, काहे नहीं आए भाई? उनके लाग बाटे सफाई कर्मी में जॉब, और जानत बाटी पहले मुलायम सरकार के रहा, तो कहे करो चाहे ना करो। अब योगी राज आई गया बाटे, अगर जो नहीं करबो तो नौकरिये चली जाई। यही बदे वो आए का हमें छोड़ के चला गए, कहे कि हमें सफाइयो कर्मियों पे जाए बाटे, यही नाते नहीं रुके उके हुए। अरे चलो भला बहिनी, कौनो बात नहीं, मने तू तो आई हो, गवहिया नहीं आए तो कौनो बात नहीं बाटे। अब सरकारी जॉब तो लाग गए बाटे, सरकारी जॉब तो बाटे, सबसे बड़ी बात तो उहे कहे लायक बाटे। और अम्मा अम्मा कैसन बाटिन, सब घरे दुआरे ठीक रहत हवा, कौनो परेशानी तो केहू नहीं बाटे? धान वान कट के अपन डेहरी वेहरी में रख उठा। अरे हाँ हाँ भौजी, धान वान कट उठा बाटे। ये दिवालिया के 2 दिन बाद कट के रख उठा, छठ पूजा के पहले हम कहें जल्दी जल्दी कई के निपकाए ली, तो हमने छठ पूजा में भाभी बाटी व्रत तो चली जाबे, नहीं तो घर वाले जा ही ना दिहे। तो कौनो मेर कई के मेहनत से निपकाए उपकाए लिया के बाटे। का बताई बियाह हमार कहाँ कराए दिन कि अभी तो सरकारी नौकरी है, कौनो बात नहीं है, लेकिन तो खेत बाड़ी इतना बाटे कि बियाह के 4 महीना बाद हमें खेते में निकरे पड़े लागे हैं हम। अरे बहिनी, तब का करबू? अब खेत बाड़ी जब इतना कुल बाटे, बियाह सियाह कराए हम, घरे के करे वरे वाला कहेन, "अम्मा, ऐसा ऐसा बात बाटे, का कहत बाटू खेतवा में जाई करे?" तो अम्मा कहिन, "हाँ बहिनी, कइ लियो, का करबू, अब कुल तोहरे होए, तोही के देखे के बाटे, जवन बिलाए तवन बने, तोही के बनावे के बाटे, का करबू, अब बूढ़ी बूढ़ा वही मेर बाटी, काम धाम तो कइ ना पइहें, अपन मजूर सजूर लगाए के तोही के करावे के पड़ी, अब तोहरे वह कमात बाटे, वह का बताई और अब तुहें।" तो वह जिज्जी हम कुछ सोचेन न समझेन, अपन सूट और सलवार पहिनेन, चल दिहन खेते में हंसिया उठाए। हम कहेन, "चलो अब काटे भिड़ जाबे।" चार ठो मजूर लिहन साथे और अपना गएन काट पीट के यहाँ 4 दिन में अपन गिराए दिहन धान वान एकदम से ना किनारे कइ दिहन। बूढ़ो हमरे बुढ़ियो दोनों जन इतना खुश भए हमसे कि का बताई, कहा कि सोना यस पतोह हम पाई गए बाटा, ऐसन पतोह हेरे लागे तो कहूँ ना पौतेन हम। हाँ तो बहिनी, घर के अपने काम काज ऐसे बनाए रहो, देखा करो, और बूढ़ा बूढ़ो के सेवा वो करा करो। जान पाए बाटा, तुमने बूढ़ा बुढ़िया के लागे कि हाँ पतोहिया हमार सेवा सत्कार करत बाटे, यहाँ तो केहू और के धन जायदाद दे दी तो ऐसे ताकत रह जाबू। अरे तो जिज्जी का बात बाटे, निरहू भैया और बनवारी भैया नाहीं देखात बाटे, कहूँ गए हैं का? कल्लू नाहीं देखाते, और ना तो बूढ़ी अम्मा देखात बाटे, केउ हइये नाहीं बाटे घर, तोरे दुइ जनी बैठी का करत बाटी हियाँ? अरे नाहीं बहिनी, वही खेतवा में आलू बोए जात रहा ना, तो हमें सब सुखाए रहन पापड़ यहाँ, तो हम कहन लाओ यहीं बैठी रही, नहीं कौआ उआ आवे उठार उठार दिए। और आलूया थोड़े का बचा रहा, कलियों बोए गए रहा, थोड़े बचा रहा तो बूढ़ा कहीं कि रहो, तो दुइ जनी घर ही रहो, हमरे तीनों चार जनी जाए कहीं अपन बोए के चली आई बाटे, कौनो परेशानी वाली बात नाहीं है, अपन घर ही रहो, यहीं आराम करो। चलो अच्छा ठीक बा भौजी, तू चलित बा घरे हो, आइब संझा कहिया तो सबसे मिलब उलब। अब चली अपन घरो थोड़े कहिया काम काज, कपड़ा लत्ता पड़ा बाटे, धोए धवाए ली। हाँ, हाँ बहिनी, चलो, चलो, संझा के आयु, संझा के आयु, संझा के घर ही रही है। तो भैया, बाबू, बहिनी, ई वीडियो आप लोग पूरा देखा जाए, वीडियो कैसा लगा कमेंट करके बतावा जाए, और चैनल के सब्सक्राइब करे के ना भूला जाए, साइड में बेल आइकन घंटी हो का प्रेस कर दिया जाए, ताकि अगला वीडियो डाले पे आप लोग को नोटिफिकेशन सबसे पहले मिल जाए और वो वीडियो आप लोग सबसे पहले देख सकें। तो मिलते हैं एक अगली वीडियो में, आज के लिए बस इतना ही। जय हिंद, जय भारत।